हाय रे गर्मी, एकदम गर्मी मारे जान जात बा। हाय रे गर्मी, मर जाब अब गर्मी में, जिए क ना मन करत बा कि जाए के तलवा में डूब डूबी जाई। हे झिनकुआ पप्पा, के घर में स्विमिंग पूल बनवाए दो, वही में हम दिन भर पानी में परल रहब, हमरे बहुत गर्मी लागत बा। तो ई जो ना 5 मीटर का साड़ी पहिनावले, औरो हमार जीव जरी जात बा तोर साड़ी पहिनत पहिनत। और हाँ झिनकुआ पप्पा, घर में एसी और कूलर लिया दा। नहीं तो हम अपने नैहरे चल जाब, हम ई गर्मी ना बर्दाश्त कर पाइबे हमार झिनकुआ पप्पा हो। अरे हमरे जीव से पूछ मोटकी, रोज तक तोर लगटी फरमाइशिया रहला, एसी लाला, कूलर लाला, पंखा ला लिया। अब तोहरे खातिर एसी ना कूलर लाई देब, तुहो एकठी फैशन बड़की टिकुली लगाई के करेलू फरमाइश। जात है बाजारे, 5 रुपया के सुई डोरा लेके आई, बैठे बैठे सी नाई हथिन अंदर भैंसिया बेना हुआ, वैसे हाँकी हुआ तोर एसी कूलर पंखा रही। पहले जमाने के मेहरारू रहने नहीं है, बीनी बीनी दम घर में वो बेना एक एक से रिकिम का बेना डिजाइन डिजाइन का रखले रहे। अब का मेहरारू के खाली सुतले से खड़राए के छुट्टी मिलबे ना करती। हे हमार झिनकुआ पप्पा, हमरे कैसे रिकिम रिकिम का बेना के बनावाला हो? हमें तो निक्का निक्का बेना बना रहने नहीं, कुल अपने बहिन के उठा उठा देने वाला है। कवने जमाना में रे मोटकी भैंसिया हमरे दीदी का बेना दे लाली हवे? अरे दे लाली अभी अपने कवने बियाहे में एकाध बेना जन तो सखी सहेलन के बीन के दे लाली होई है, वो लाई गई हुई हमार दीदी, वो जिंदगी भर तक कहा लेके तोर दीदी लाई गई बेना। ए झिनकुआ पप्पा, एसिया कूलरवा ना लइबा, ते हई एठी हमार फरमाइश सुनी लिया, जब जात बाटा बजरिया सुई डोरा लेवे। सुना हथ ना, का तोर फरमाइश है, तनकी वो सुनी लिया। सूट सलवार रजऊ, साड़ी चुभल कमरिया में, लेदा मैक्सी मजा दी गरमिया में, लेदा मैक्सी मजा दी गरमिया में, लेदा बनवारी मैक्सी मजा दी गरमिया में। ए झिनकुआ पप्पा, मैक्सी ले ले आई, 5 मीटर का साड़ी देखा, हमसे पहिनी वहिनी ना जात बे गरमी में, मैक्सिया तनकी आराम दे ली, मैक्सी ले ले आया बाजारे से। का रे मोटकी भैंसिया, तोरे बोल तो लाज शरम ही ना लगत है, तब बता बुढ़ापा पे मैक्सी पहिनबी? ठीक है झिनकुआ पप्पा, मैक्सी ना कहो, जो छोटका छोटका नाइटी कपड़वा रहल, उहे ले ले आया। पगला गला गई का रे मोटकी गरमिया से? हाँ झिनकुआ पप्पा, ये गरमिया पगला तो गयल बाटी, दीदी बहिनी सबका दिमागवा गरम हो गयल, सब पगला गयल बा, हम ही ना पगलायल बाटी, खाली तू ही अखी बाटा जौन की ना पगलायल बाटे ये गरमी में। ये गरमी में हमरे दीदी बहिन लोग से पूछा का हालत है वहाँ लोगन का, अरे मूड़े का पसीना गोड़े जात बाए। ए बड़की जिज्जी, हमार बड़की जिज्जी, का बड़कू जन से लड़ती हो, तनकी हमारी ओर ताका तो। का भतरा काटी बोला तोहने, तोहने के कौन काम लग गल मोटका जिज्जी से? तोहने तो बागर काम में अपने बड़की जिज्जी के पूछ खोजी ना सकता, जब कौनो काम होई तब बड़की जिज्जी के खोजत आ जा लिया। अरे हमार बड़की जिज्जी, तू कवन बात करे, तू हरदम काहे गुस्साए रहलू? हाँ हो हमार बड़की जिज्जी, तोहार चेहरवा गोल मटोल का, तोहरे चेहरवा पे गुस्सा ना निकला गले हमार बड़की जिज्जी हो। रहा तो तोहने ज्यादा हम मस्का मारे के, और जो ना तोहने बतावे जवन काम हो और अपन काम बताए कि कुलिन जा अपने घरे में, हमार दिमाग सही ना है गर्मी में। अरे हमार बड़की जिज्जी का बताई, है गर्मिया में हमन के दिमागवा काम ना करत बा, वही खातिर तो आयल बाटी तोहरे घर। हाँ हो हमार बड़की जिज्जी, अगर अपने घर में बरफ बरफ धइली हो तो तनकी दे दे, तू देहिया में रगड़ वगड़ लिए, इतनी गर्मी लागत बा। हाँ माई लोगन, काहे बर्फवा गाने में हुआ तो फ्रिज के पानी देत बाटी, काहे ना हमरे घर में 20 ठी फ्रिजिया लगल बा, ता लोगन ना माई लोगन जानत बाटू कि हमरे घर में कै फ्रिजिया है, कहाँ से बर्फवा देत? अरे हमरे माई दादा पता न कहाँ गए, भिखमंगा घर देख के कहिए ना, जौने घर में कुछ ना बा, ना फ्रिज बा, ना कूलर बा, ना पंखा बा, ना एसी बा। ए मोटकी भैंसिया, ज्यादा बोलू मत, तोरो माई दादा तो भिखमंगा रहना ना, तो कहना कि अपने बिटिया के दहेजवा में दई दे फ्रिज या कूलर, वॉशिंग मशीन या बर्तन। अरे मोटका नवा भैंसिया, हम आइली भिखमंगा बनावे, तोर माई दादा भिखमंगा है रे, असली भिखमंगा है यानी। हमरे माई दादा के का पता रहल कि भिखमंगवा घर में कुछ ना रही। हमरे माई दादा घर में कुल हवा, जौन के हमार भौजाई ना लेके गई बाटी, हमार माई दादा कुल कीनी है यानी। कहो हमार बड़की जिज्जी, हम सुननी बड़कू जने बाजारे जाता है। ए भातवा काटी ले ले, जब तोहने सुनी गयल है तो पूछत का कर रहा है यार? काहे कुनी पूछ ले तो अपने बड़कू जन से, बाजारे जात बाटे, कहाँ जात बाटे? अरे हमार बड़की जिज्जी, बड़कू जन से ना पूछी साकी तो तोही से पूछत बाटी, तोही बताए दे, अगर जात हो तो हमें के पैसा देत बाटी, हमें के चीज ले लिए हैं। कवन चीज है रे ललकी दखिनहिया? अरे हमार बड़की जिज्जी, ना देखत बाटू, इतनी गर्मी परती बा, एकदम साड़ी पहिने पहिने देहिया फरी जाती बा हमार, एकदम साटी पर जाती है देहिया में, एकदम देहिया भर दाना निकल जात बा यह गर्मी के मारे। तो ये हमार बड़की जिज्जी, बड़कू जन से कह दे तूने मैक्सी ले ले है दू दू ठी हमनेन के। हाँ हो हमार बड़की जिज्जी, तनकी बढ़िया फूल छाप वाला देख के ले आई है, दू ठी ललकी के दू ठी हमार। माई लोगन नहीं तय कब्बे से हम कहत बाटी उहे बनवरिया दहिजरा के पूत से, हमार बात ना सुनत बा, तहन लोगन के तब मैक्सी लाई के दई देयू। का रे एकदम से ललकी दखिनहिया, तनने अपन लाज शरम धोई के पी गए रे अपने बड़कू जन से मैक्सी, उहो तन फूल छापदार वाली। के कहत है। का रे मोटकी, का वन्हने कहत खैन लाए अवै के? देखा दीदी बहिनी लोगन, चंगहलवने के सुनाई दे देहले इन्हें दुनहन के बतिया। हमार बतिया कब से कहत नहीं तो ना सुनाई देत रहल है। दूनो नानी मैक्सी लावे के कहती बाटिन, बढ़िया फूल छापदार वाली लाई के दे दिया। त का भइल, वन्हने मैक्सिया त मंगावत हिन, लाई के दे देबे। वन्हने भाई नई नवेली दुलहिन है, उन्हने को बड़ा निक लागी मैक्सिया। तो ऐसे है, तनी गर्मी परती बा, बताओ, तनी बड़ी साड़ी पहन के कैसे रह पाई है यहाँ लोगन? लाई के हम मैक्सिया दे देबे, ले आवा दे पैसा, हम ले ले आइबे। कहो चंगहलउनु, नहीं त हम दूसर कुछ कहत रहनी, जब तोहरी माई लोगन दुनो आई कहि देनी, तोहरे सुनाई दे देहला हवे। हे हमार बड़की जिज्जी, हमने के माई वाई बनाया मत, पहिले बताई देत बाटी, अपने होबू ही माई वाई। हमने तोहर का बिगाड़ले ही ना बहिन, तो हमने नई नवेली दुलहिन बाटी, हमने तो मैक्सिया मंगावत बाटी, हमने के माई दाई बनावे लगलू है। अगर हमारा मर्दा ए घरे रहत रहे तो मंगाई लेत, अगर हमार मर्दा सहारे ना होते। ऐसा ना जैसे हमने के आज कह देलू तैसे ना कह पाऊ तू। ठीक है, जा तो अपने घरे, हम तो के मंगा देत बाटी मैक्सिया। का करी, गर्मी में हमने के दिमागवा फिर गयल बाए। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा अपने नात रिश्तेदारी में शेयर करें। बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक भी कर देना। हमारी कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।